मुनमुन हरदम काहे पेड़वा पे चढ़ा रहल, बानर वानर रहे का वह जनम? हमें यही पे सुकून मिला तो का करी? बौरहा यस। कोइटा बुआ, सही तहार फेरू से बियाहवा होई? तुम्हें झूठे लागत है? तब तो उनका बरदेखुआ है आज। और हम सोची कि सब जनी हमसे मजाक करत हो या ऐसे देख सुनौवल होई गए, कोनो जरूरी नाहीं है कि वहीं तय होई जाए। और हम तो अपने आँखी देख के आई थे, चाय पानी पिया जात है, फेरू फेरू माई बैठ के बतुआत हैं। हाय रे बाप, तो तू काहे नहीं दौरी का आए रहो बतावे? क्यों ना क्यों अब हमरे टपक परत, चाहे मौसी चाहे दीदी क्यों चला जात। सही बरदेखुआ यहाँ का का बतुआ जात है। बाऊ का जनी फेरुआ सार बहुत खुश रहा, उनके माई ऐसे कुल कान भरत रही बरदेखुआ के। हाय रे बाप, लागत है हमार बियाह नाई होई, हमार माई दादा लइके करत है ना। ये कहानी कहो ना बुआ, ऐसे कुल बात होत रहा कि मोटरसाइकिलिया लई लियो बाऊ, अंगूठिया लई लियो, चैन गौने में लई लियो, ये कुल होत रहा बाऊ। लियो ले, अब तो जानो पत्ता गोल है। तो इतना अस्थिल काहे रहे हो मुनमुन? केहू के बताइ देहो तो, चाहे दुमन भाई बताइ देहो तो, चाहे जुगुर छल्ला दीदी का, चाहे हमरे मौसी का, चाहे हम ही से। ये तो हम का जानी कि एकदम से तय है। खड़ी होइके टाइम ना पास करी, चली झट से मौसी के बताई, कुछ करे आनन फानन मा। कि जो तो ई बियाहवा उछट गए तो माई दादा हाली पइबे नहीं करिहे कहूँ। ये जाओ बुआ ना, अरे दौरी के जाओ, झट से बताओ, क्यों ना क्यों पहुँचे हो, नहीं कोनो इंतजाम करो, हम नहीं जानी बाऊ, नहीं तो तार पत्ता गोल होए वाला है। जानते ही बुआ, फेरुआ सार इतना रुपया पावत है कि तो कुकुर कौआ झकते ना रहे, एको बरदेखुवे ना आवत रहे, कि तो जैसे तार गोड़ी इतना नीक है ना बुआ, कि जैसे तार बियाहवा तय भय, तैसे सारे का लाइन लागे लाग बरदेखुआ का। जाओ झट से आनन फानन मा कराई लो ना, ऐसे रह जाबू। ई कहत हो मुनमुन, जाई थे झट से ती अपने मौसी के बताई थे, कुछ ना कुछ करे दादा, नहीं तो बिलाई जाई कुल। अब और का, ड्राइवर बहू बने वाली रहू हो, नहीं बन पाइबू। जाओ भगो भर्र से हंसे। अरे हम जुरतिन जाई थे। हाँ दौड़ जाओ। ए मौसी, मौसी रिया, मौसी। का हुआ बहिनी? ये मौसी, दौड़िया हियाँ आया। का होई गे बहिनी? कौन बात होई गे? ये मौसी, फेरुआ के बरदेखुआ आई गा है, अब का होई रे? अरे बहिनी, तो तय होई गए, तो जानो हमरे लोग का कुल बुद्धिमानी फेल हो जाई। बोला दादा जुगुर छल्ला का झट से बताई, कोनो इंतजाम करे, चाहे अंदिले मंदिले में कराई दे हालिस बियाह, नहीं तो बहिनी बियाह हाथ से निकल जाई, कहाँ उल्टा दहेज मिलत रहा, तहाँ कुल बिलाए जाई। अब हमरे माई दादा के समझावे रे मौसी, लइका करम बाझी गए। तो बहिनी का करे, कुल चोरी वोरी होई गए रहा, गरीबी है तो लइका नाई करी है, जेकरी बिटिया रहती बहुत मनई लइका करत हैं। सबके बात नाई करी थे बहिनी, लेकिन बहुत हुआ था। तो हम कहें जब ई कुल समाज में हुआ था भाई, तो लइका कहीं ले तोहरा माई दादा। मौसी, कोनो जुगाड़ लगा। कैसे जानी बहिनी, के बताइस तू से हो? के बताइस कि फेरुआ का बरदेखुआ है? मौसी, हम्मा मुनमुनवा बताइस, पेड़वा पर बैठा रहा, हम पेड़वा तरह खड़ी रहन, तो कहे लाग, तो हम कहेन कि तोका बतावे के नहीं चाही, क्यों ना कि अब्बा हमरे घर का पहुँच जात, तो कहत है कि हम सोचत रहन कि लड़की वड़की देखावल तो सबके घरे हुआ था, वैसे कुल होई गा है, हमका जानी कि एकदम से तय होई गा है। अरे मौसी, कुछ कर नहीं, फेरू हाथ होस निकल जाई है, इतना कमा तो माथा ड्राइवर ही कई करिया है। अरे मौसी, यही गाँव में रही तो ही न शहर में बियाह होई जात, और कोनो चीज नीक नेउर लौता तो उठा उठा चोरी चोरी भेजवावा करीत। यह कुल सोचे रहन, लागत है कुल मा पानी पड़ जाई। अरे हमार बहिनी, ऐसन कुछ नहीं हुए पाई, अब्बा ऐसन दिमाग लगाई है जुगुर छल्ला बहिनी हमरे, और मेर तिड़दम्मा रची है कि अब्बा संझा भरे में बियाह कराई दी है। तेरी के ई कौन मेर रे मौसी, ई कैसे? अरे बहिनी, तू घबराओ ना, अब्बा ऐसन तिड़दम्मा लगाई ना, हम हो जुगुर छल्ला बहिनी, कि अब्बा जा फेरू के माई से कह दिया कि तोहरे लड़कवा का 3-4 साल बियाह नहीं होई, होबो करी तो मेहरारू मर जाई, रड़ुए रही है। अब्बा तू घबराओ ना बहिनी, अब्बा हम जाए थे फेरू माई डेरवाई थे। अब कहीं भी जो नर देखो, बर देखो आवत बाटे, कही लिया बू, तो रह जाबू ऐसा। एका जान लिहो, दूसर कोनो मेहरारू रहबे नहीं करी, पंडित का देखान है, हमरे पुहटी रोही तोहरे बेटवा। तो मौसी, इतने जल्दी बेडा वेडा कहाँ बनवा पाइबे? अरे बहिनी, बेड ना झेड़, पहले बियाह कइके भेज दी थे और साँझ भरे में रेडीमेड बेड I जाई। ए हाँ मौसी, रेडीमेडवा बेडा मंगाई लिए, सही कहे। हाँ, वह तो रेडीमेड बेड, रेडीमेड बक्सा, रेडीमेड अलमारी और रेडीमेड प्लास्टिक का कुर्सी उर्सी मंगाई के और साँझ भरे में रात भरे में उनके घर तक भेजवाई देबे। और पहले तुम्हें बियाह कइके भेजवाई दी फेरू लगे। मौसी, ऐसा ही तो कोनो पंडित नाई खाली है, सभे दुर्गा पूजा में हर भरा लापत हैं। अरे तू चुपाई मारो, पंडित का लालच में डार दिया भाई कि आओ बाऊ, आनन फानन मा आधो घंटा नाई बियाह में लागी और झट से तहार हजारन रुपया बनी जाई। नहीं तो बहिनी, ऐसन करब, यही गौवा में दुर्गा पूजा बैठा है पंडित जी, अब कह दिया भाई कि चलो झट से आनन फानन में बियाह करा दो, 1000 रुपया ले लियो। ए हाँ मौसी, तब तो वो झट से आई हैं, काहे से ही कि 10-15 मिनट में अगर बियाह कराई दीन तो उनका 1000 रुपया बन जाई। तो चिंता ना करो, हम जाए तो फेरू माई पहले डेरवावे, ऐसन डेरवाए कि अब तनी गरीब डेराई जाई हमें। ठीक है मौसी, त जा, हम जुगुर छल्ला दीदी का कुल समझाई दी। अब दुमन लगे फोन करी थे, रेडीमेड लहंगा वहंगा तुहे करती लई आवत हैं, और एक जोड़ फेरुआ का शेरवानी अपने तरह से मंगाई दियत बाटी, नहीं तो करी टार बट्टा कुल करे लगी हैं। हमार मौसी बहुत नीक है। जा झट से बहिनी पूजा पाठे का सामान धरवाई लियो, और जौन ना हो तौन गौवा पर जाए के दुकनिया पर से ले ले कपूर सपूर अगरबत्ती सत्ती। अरे मौसी, हसाई पूजा पाठे का सामान पूरे गौवा का दुकनिया वाले मनई लाए बाटा दुर्गा पूजा के नाते। जा, जा बहिनी, जा, देर ना करो। जा, जुगुर छल्ला बहिनी कहिया रहो, हम जाइत बाटी। और जब से सुनन, तब से हमरे पेटे मा जान पर टोना कलबलात बा। जाई तो भरी का आई ठोकरे माई का। जा मौसी, जा, हम इंतजाम करवाई थे दीदी के साथे। ई सब कुल हुसेरिया फेल करी थान के लोग का। ये दीदी, दीदी रिया, दीदी। कहानी कहाँ बाय दीदी, लाओ अपना हेरी जाई। ये दादा, ये तो सूता थी। ए, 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 पेरू माई, ए, उठा हो, ए। ये सुना उठा थी, जान पर था मरी गई, सूतत सूतत मरिन गई का? ए, पेरू माई, ए, ए, पेरू माई। अरे, हम जुगुर छल्ला का अम्मा, हाय, उठा हो। अरे, तू बुरा खबर लेके आ बैठी, सुनो ई। आहो, कहाँ जगह थी भली, पता नहीं, भर आँख लग गया रहा, सूतत रहा। ए, सूतो तो ना भली बजाना थी हो। अरे, बड़े बुरा समाचार बाय। कैसन समाचार हो, का बुरा होई गए? अरे खबर कुछ अइसन है कि पंडित से पूछेनी कि बाबू तनी बताओ बियाह का डेटवा वेटवा कब परी। अरे हमार बहिनी, अरे दादा रे, अरे जैसे तोहरे फेरुआ के नौवा बतायन, तैसे पंडित कहिन, अरे बड़ा गरहित लड़िका बाय, ओ बियाह ना करो, बियाह ना करो, अगर करे क होए तो आनन फानन में आजा कइ डारो, नहीं तो 3 साल बियाह ओकर नहीं होई, अगर होबो करी तो मेहरारू मर जाई, रड़ुए रही। हाय रे बपई, सही हो, अइसन खबर लाई धोतिये खुलि गए। अब का होई दादा, हमरे तो डर लागत बा ई खबर सुनि के बहिनी, आनन फानन में आजे करा डारो हमरे लड़कवा का बियाहवा दादा, नहीं रड़ुए रही तब का होई बहिनी। इहो कहिन पंडित जी कि महतारी ना देखा बियाह हुआ त तू ना आयो। ई दुई जने चाही। जेंट्स मा कि लेडीज मा? ए, हम बैठ जाब, हमरे जुगुर छल्ला बहिनी बैठ जइहैं दादा, तू ना आयो। लड़िका के महतारी का आवे से मना कइ दीन है, खाली लड़िका रही। तब तो जानो हमें कुछ लेख देख नाई परी, हमार बची गए। हाँ, हाँ, जानो कुल बची गए है, और सोटे बोटे करक बा खाली, बची गए तहार कुल बची गए, बड़ी भागदार रही हो। का करी भैया बहिनी लोग, झूठ बोले के परत है। हमरे बहिन के बिटियावा के पुहिटी के बियाहवा कहूँ तय नाई होत रहा, गरीबी होन के माई दादा के, कैसे हो जाए, बड़ी बात है। हे अम्मा सुनत है, हम्मा सट्टा मिल गया है, जाइत है। ए ना अट्टा ना सट्टा रे, तोर बियाह होबे नहीं करी, बड़े गरहित का है तैं। कौन खबर ला है अम्मा, आए तो रहा भी बर देखुआ। देखो जुगुर छल्ला बहिनी का अम्मा आए बाटी, और जौन बताओ थी का ध्यान से सुन। अरे हमार भैया बड़ा लोभ होइ जाई, तहार बियाह होबे नहीं करी 2-3 साल, और अगर होबो करी तो तहार मेहरारू मर जाई, और कहिन ना बड़ा गरहित बड़ा सरापित लड़िका है, कुलच्छनिया हो बाऊ तू। ए चाची, तब कौन दवाई है, अब का होई? ये कुछ नहीं होई, चलो आनन फानन में मंदिर में कराई दी, और हमरे पुहिटे से तहार गन्ना बन्ना बैठ सकत है, कहिन ना पंडित जी, और तहार अम्मो नहीं तहार बियाह देख सकत ही। हमार चाची तहार गोड़वा धैली, कराई दी कैसो बस। तो भैया झट से चलो मंदिर में, और तहार अरवानी शेरवानी कुल आवत बा, और ये डिबेट जौन दे पाई तौन दे पाई, राती में दिया, अगर हो तहार अम्मा कुछ दीहैं दान दहेज तब, पर नहीं दीहैं तो नहीं दे पाई बाऊ, काहे से ये सोचत ही कि हमार कुल बची गए। वो देखो तहार तो जौन मेर बात रहत है, जब कहत हो कि आनन फानन में बियाह कइ दिया का बा, तब हम कहे ना, तब तो हमारा कुल बची गए। अरे तो सजवा भरे में दइ दियो ना 40-50 हजार, कम से कम एडा बेडा तो आई जाए। ये भरे में बेटा तोहरे घरे भेजवावे के बा। अरे अम्मा, 40-50 हजार निकारे मा नाई टाइम जात बा, निकाल के राती भरे मा दइ दिया, बेटा तो दइ दीहैं। बाऊ बर देखो तो कुल देवे कहे रहा जौन है। ओका सारे कहे दो, हम्मा करही के नाई बा। ये और केहू से करिया, अघाई जाबू, अघाई जाबू। इधर तो चलो झट से इंतजाम कर, हम्मा तो जाही के नाई बा, तोहरे ऊपर कुल बा, जुगुर छल्ला के अम्मा, तहारा लाख लाख शुक्र है, आई के दादा बताई दिहु, ना बतौती तो हमरे तो बर देखुआ रहा दूसरे जगह तय करबे रहन। अरे दादा, वह तो कह देती तो बुझती हूँ। ले जाओ दादा, ले जाओ, ले जाओ, हमरे बेटवा का लेके जाओ। चाची चलो। अरे रुको भैया, अब फोन करके तुम्हें बुलाए थे, चल के इंतजाम करी हालिस पहले। जा झट से फेरुआ तैं नहाई ले, अपन अट्टा सट्टा कैंसिल कर, समझे? अरे, अरे, सट्टा जा भाड़ मा, ली बियाह करी पहले। तो हम जात बाटी, हमें इंतजाम करे का, तोहरे माई घर सत्यार थोड़ा ना रहा खाए। तो फोन करी था भैया, मंदिर में पहुंचो तू। ठीक है चाची, जाओ, जाओ। अम्मा, अम्मा। का हो रे? अरे, 40-50 हजार दिया मा कुछ जात नाई है, दिया कितना कम होइ गए, कहाँ कुल दिया पर 2-2.5 लाख रुपया। और जब दई का करे का नसीब मा रहा, तब का किया जाई? अरे बाऊ तो बड़ा गरहित है, सरापित है, कलंकित है, कइ डार, कइ डार बियाहवा। ए, आई गई, जानो जान बचा।